गिर गई लोढ़नी गन्ना के खेत में, गिर गई लोढ़नी गन्ना के खेत में। ए राजा सुन ला, तोहरा के चुम्मा देत में। भैया, रस्तवा कहाँ जात है? ए भैया, रस्तवा कहाँ जात है यार, बताइ दे। ए बाबू, ई रस्तवा कहाँ जात है यार? हमार भेजा साला गरम कर देबा, तो बता नहीं सकत बा रस्ता कहाँ जात है। बता रस्तवा कहाँ जात है? गाँव का इसमें खोले आए, एमा माछी आवत जाती है। अब आज तोका सारे नहीं तो बताई। साला हमका मारत बा। अबहिन एका बताई थे, अबहिन एका हम निहुरा के मारब। आ सारे नहीं ते बताई तोका। अबे सारे कितना मारे यही, तोरा समझ में ना आवत बाटे। ये यार, ई तो यार हमका गलवे मारत। अरे यार डल्लू, काहे मारपीट होत है? ये छोड़ा यार। ऐसे का रास्ता पूछे तो इनका रास्ता नहीं बतावत बाटे, गाँव का इसमें खोले बाटे, एको दाईं बोलत नहीं बाटे। कैसे तू बताया यार, बतौतो ना बाटे। और डल्लू, का भवा? उनका मार दे। ओका मारत हा? ऐसे सारे रास्ता पूछत ही, गाँव का इसमें खोले आ, तो उसी कैसे एक दम बोल दी कि रास्ता कहाँ जाए? अरे यार, वो हमार दू जने पहचान बाटे और उनका पहली बात तो सुना, कैसे मारा है का बतावा? हम इनसे रास्ता तबहिने पूछत ही, भैया, ई रास्ता कहाँ जाए, कहाँ जाए? बोलत नाहीं बाटे, ई लौंडा मुँह खोले आ गाँव का एक। अरे यार, तू जब ओका सुनावे ना, तो कहाँ से बताए हो? अरे भैया, सुनात ना? हाँ, सुनात ना, इसलिए बोल सकत बस ही। ओका अच्छा। इशारा में पूछे होता, हमका जाए का तो बताउते ना वो। अरे यार भैया, हम ऐसी गलती करे पूछे भाई। भैया, ये ऐसी रास्ता पूछे कहीं बतावत नहीं बाटे यार। No, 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 no. अब बताओ भाई हमका। अरे यार। Run.